चेला। हाँ गुरु। जाते हम ध्यान लगा, माई बुला जाती। बीच में टिक टाक टोक टाक मत लगाया, नहीं जान लिया। कहाँ के टोक टाक लगाने, चार तब गड़िया में बस। अब जाते हम ध्यान लगावे, जाना? ए, ए, बीड़िया का खोदियावत है? अरे बाबा, कितना बिल हो? नाग देवता आई हैं का? अरे नाग देवता कुछ भी देवता होए, कहाँ तू बैठा है इसमें? चौरी बैठा है। अरे हाँ बाबा। हाँ, ध्यान दे, आगे जाके कस्टमर वस्टमर ना आवत है। हाँ। कस्टमर कोई ही नहीं, बोलते बाबा ध्यान लगा है। ठीक है। हाँ, चल। हम आँख खोले रहा था। हाँ, ठीक, तू खोले रहा। अरे आई जइतू माई, तू ते हमारी चरनिया। अरे का बाबा, ये आओ बाबा, का भाई? चल भोसड़ी वाले, माई आवे वाला दिन ते सारे बीच में का हो बाबा, का हो बाबा? वो भी तो चला गया, ही ही करत रहा है। ना, सारे कवन चेला ले लिया है बे? ए बाबा ने हाँ? हाथ का चर्बी ले, मोटा तो जैसे ना, वैसे तो कोई बुद्धि के भैंस बने। तू खियावत है, मैं गुरु खियावत, तू मत चिल्ला, समझे ना? चार तो कहिए तू सफा हो जाबे। अरे एक बार गुरु बाद में गुरु खत्म हो गया, हमार पारी गया, देखो हम गुरु बनत, तब तो हम सबको बताए। चला के तार गुरु बने, गुरु तो बने चल बने। चल, चल, चल। चौरी बैठा है यहाँ, महाभारत ना बैठा है यहाँ। चला बाबा, ओके, चुप करावा, और तो अपने ध्यान लगा। हाँ, ध्यान लगा दी, बीचे बीच मत करे। ना, अब डिस्टर्ब मत कर, सॉरी, नहीं, सॉरी। इसे टॉप अप ने निकलबा आगे से पीछे से। ना निकल। हाँ, चला। बाबा आगे से ना निकल सकते, पाछे से। हाँ, पाछे निकल ला। अरे आई जइतू माई, तू ते हमारी चरनिया। अरे माई, बड़का माई जा, मैं, अरे बड़का ना, छोटका मा बा। अरे गरीब दया करा माई। हम त नैहर माई, बड़की माई जा, मैं, अरे बकरी ना। हाँ। चल। हाँ? अच्छा, हाँ, आई हो रात के, या, आई बाबा संगे वहाँ आश्रम में। अपने मलवा सीखे दे। मलवा के देखे बतिया। अरे, आई रतिया को। अरे, ए, ए, देख। जलेबिया लेते आई। ठीक बा, ठीक बा। हाँ। फ्लाइट मोड चला गई। अरे। का बा बाबा? अब चापा सारे को। हम ध्यान लगावे बैठा ही, ते सारे मार मंत्र बिगाड़े थे। अरे बाबा, वो पर्सनल फोन है मारे। पर्सनल ये ना है, चौरी माई बैठा है, चौरी बैठा है। अरे हाँ बाबा, पर्सनल है। करा फोन। ई सब मलवा चकन पड़ा। अब जान ले, एक ती कहाँ डिस्टर्ब करबे ने? ठीक है बाबा, माफी दे दे, सिखा, सिखा, सिखा। एक ती निकाल दे तुम्हें। निकालो मत बाबा। तब घंट गुरु बन पाइबा तू। ओके, कैसे कैसे पता ही नहीं, तू वो मंत्र भुलाई जा, तू भोगा चली जाए। हाँ, चला। अरे आई जइतू माई, तू ते हमारी चरनिया। अब आओ माई। अरे बाबा, कब है? आवा, आवा। ए मोटू। का गुरु? तैं ध्यान दा। हाँ, हम ध्यान दे, ओके देखवा। का रे? चापा दे चौरी पे। हाँ, भूख लाग। घर ना, ई चौरी बैठा है। भूख लागल तो का करी? हट। ई माई हमारा ही नहीं, तू चपा दे, का, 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 का। अंदर। क्या? ध्यान दे। अरे आई जइतू माई, तू ते हमारी चरनिया। अरे का चाही माई? फूल चाही? बाबा, हे बाबा, हे। चाप सारे नहीं ते, का रे? घर से गरहा का। आवे दे ग्राहक। पहले माई ध्यान दे, पहले ग्राहक देखी है। अरे तो ग्राहकवा चला जाए तो काम खरीदवा कहाँ माई के दिली? ग्राहक को पहले आवे दे, ते फंसा रहा ग्राहक के। हम ध्यान उतरा, तू गिरा दे नीचे। चल। अरे आई जइतू माई, तू ते हमारी चरनिया। का चाही माई? कटहल चाही, का चाही? ए! अरे, रुक जा बाबा, अरे ना, बड़का ना, छोटका मावा। मुर्गी ला, मुर्गी। ऊ, का चाहिए? बड़का मुर्गी ना है। अंडा पावा माई, अंडा पे। अंडा, माई, अंडा ले। सब्जी खाई का? हाँ। चुप रे। अरे बाबा ने मांस अंडा मंगवात है। हाँ? देखा बस। ये चपाड़ लगा, डिस्टर्ब कर दिया तू हमने। अरे बाबा, नहीं, नहीं। नहीं डांटा था बाबा। का बच्ची, का समस्या है? अरे माँ, समस्या है ना। हाँ। अरे यहाँ बहुत सपना देखी रहती है के। सपना कहते हैं? ये समस्या सबके है। बहुत अंड मन देखी मतलब। कितना एज है? अरे हुए 17-18 साल। बाबा के 17-18 एज है। ये नौ बीमारी है, प्यार वाला का? प्यार वाला तो पगला गए सारे। हाँ? हाँ। काऊ तो उही में कहे? हम ना, औ भाई, औ फोन मत किया, आई बटे, आई। काऊ का हुआ? हाँ बाबा। कैसे समस्या है बाबा दूरी? अपन वाला बता दी का? हम बताई, सुन। हाँ। एक है खसी और एक गद्दी। कल सवेरे ले आए। और चार ठे लवंग लाता। माता के समोसा, लवंग लाता, चाउमीन खियावे तो और मीठा होई। हाँ। ई का कहानी बाबा? अरे, खियावा तो मीठा होई। हमारे चेला को कहन, उ करबा तो कुछ होए काम। चेला बात माने करत नहीं आई की बात? चेला हमार कुल सामान बतावत हैं। और हमरे भी तो अंडा रोल। अंडा रोल। एकदम से सुन लेवा कुछ। काम ठीक करा कि ना करा का? अंड बंड कौन खरा, खरा कुछ होत होए तो यार कुछ भी होत होए। राजवीर को अंड बंड खंड और लंड कुछ भी, कुछ भी खरा होए। रोवा फोवा। एके दवाई देब, सेंट। जल्दी दा दादा, बाबा। अलग, मंगाओ थी। ओ, मंग मंग लंग टंग, ए माई, एक लवंडा के रात भर खड़ा हो जात बा, रोवा वोवा कुछ भी होत होए। ला। ले, माई सेंट दे दे। अच्छा, पी के सुता ने, मार के सुता, मार नीचे। के। अच्छा मांगा बाबा। हाँ, सुन खून में, नींद से काम ना करे ई। हाँ, जो जल्दी। ई मंत्र आओ। और भिजवा दे जो समोसा। हाँ। सबसे जरूरी अंडा रोल हमारे भिजवा दे, पैसा कुछ नहीं। जो, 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 जो। माता खसीवा, वो पहले। खसी फसी ने आए, पहले, खसी पहले हमें अंडा रोल। हमें अंडा रोल चाहे। क्या करे थे? पर अंडा रोल ना है। हैं। अरे बाबा, ये अब तू कैसे चापा? ए बच्चे, तू जा। बाबा। नहीं ना दे, अपने चापत है अमरूद। का? बाबा, चाप ले, चाप ले। और तू जा भैया, तू जा। अरे बाबा। चाप ले। हाँ, जा, जा। तब 3-4 दिन में आई मतलब? बाबा के ले ला। हाँ। पैरवा। अच्छा, पैरवा। हमरो ले ले। खुश रहा, जियत रहा, खाए होते हैं। तार ले, अपने गुरुजी ले ले। हाँ, जा बच्ची, जा, जा, जा। खसियो मत बुलाए, अब ठीक है। और ऐसियो। ए चेला। हाँ। इतना ज्यादा मत बोला कर। अरे गुरु, खसिया माता कहाँ चल रही है? आय? माता के जौन खसिया करे। हट। क्यों रे? ना खाओ ना। अरे बाबा। चल। चल, फिर ध्यान लगाई दा, फिर। एक बोनी होई चुआ ने, खसी के। हाँ, हाँ, हाँ। अब फिर लगावा। अरे आई जाए तू माई, तू ते हमारी चरनिया। ए, का चाही? खसी चाही, बकरी चाही, का चाही माई? जल्दी से। आप कौन चाही कुल मिली अगले सोमवार के? अंडा रोल चाही। अरे सारे, तोके अंडा रोल चाही, माई कुल का चाही? तुम्हें अंडा रोल चाही? हाँ। ले हमारा अंडा ले ले, अंडा रोल बनवा ले। सरवा अंडा रोल मांगत ही तो अपन अंडा रोल कर। बड़ा छियरा हो बाबू। अरे, चौरी बैठा है, अंड बंड सोवना रहता हुआ इस पर। अच्छा, हाँ बाबा। ए बाबा, एक हटा था, अंडा रोल से पगला गया बहुत सारी के बाद। सामने, ये भाई, भाई, वही बार डिस्टर्ब करे, तुम्हारी माई आऊ ना चाहती। मंगा, मंगा। जा। कैसे मंगाई? पागल है सारे, माई चक्कर में पागल हो गए, छड़ी हो, छड़ी। छड़ी क्या? इसे बाबा मोटका चर्बिया हो सारे, ज्यादा बोल गए। का होई रे? बाबा। बाबा के घर है, बाबा घर है, पगला छोड़ दे, बाबा घर है। का बच्चा? देखा का भा बाबा? देखा नहीं बच्चा, का भा उनके? देखते ही क्या? बैठा, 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 बैठा। आवा, यहाँ बैठा। यहाँ बैठा, इधर, इधर, इधर। यहाँ, यहाँ। हाँ, इधर, इधर। और तू इधर बैठा, तू इधर, तू इधर। भैया, इधर, तू इधर। भैया, भैया। का समस्या है बच्चा? उन्हें पूछा बाबा। का समस्या है तुम्हारा? अरे तू इधर आवा करे जा, इधर आवा तू, तू इधर आवा चेला। बाबा पूछत रहे का समस्या है? तू जाए समस्या है? बाबा हम है कि तू है यार? नहीं बाबा तू है। तब चुप बाबा पूछा, बाबा पूछा, हाँ? पूछा। पूछी? पूछा, पूछा, हाँ। रोने लायक होगा। चाहे। चाहे? हाँ। का चाहे? का हो? का दिक्कत बा? अरे बाबा, हमार बहुत तबीयत, मतलब, मूड पिरात है, मतलब, एक बार सपना देखी बहुत चौचक। सपना देखा था? मूड पिरात है। कौन सपना देखा था? भूते सपना देखी। ओ, ओ, नाग वाला? नाग वाला ज्यादा देखा था ना? हाँ। चेला? नाग वाला, एक बार। नाग वाला, भौजी का मोटका? ए, बच्ची, तू 2 मिनट तेज लंबे हटा। जाता नहीं तो? बाबा देखा हमरे मेहरारू के ले आ मार। का करा? पड़ी। अरे गहना ओना बहुत पहने तू बाबा क्या समझाए? बाबा को छिंदा समझाए क्या? नहीं कहा रे। तो बाबा कैसे मत भैया, 2 मिनट में आया नहीं। ए भवानी माई, काली माई, ए देखा का होई ओकरे। इधर आ, इधर आ। ए बाबा, ए बाबा। जा मारी। आ, मरी, मरी, जा, मरी, मरी। हमार मरी। ते, ते इधर आ। ते यहाँ पे बैठ। ए पर बैठ बाबा के। ए, बैठ, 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 बैठ। हट, हट, हट। बाबा देख ले, बाबा, देख ले, देख ले, बेटा, देख ले। बैठ। बाबा ही बना था। बन, बन, नहीं तो क्या करते हैं? बार, का ए देखबे सारे का? मोटका, हमार गोड़वा तो छोड़, मर गया बे। छोड़े गोड़वा। चला, इस पे हाथ रखो, इस पे, इस पे। का कर रे? अथवा उतार अरे सारे, रुक रे, छोड़, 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 छोड़। ई सार बकचोद, हट, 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 अब हम अपना, हट, अरे, हट, हट, हमरे माई की दाब दे न, नीचे घुस गई। हट सारे, ई बकचोद सार छे, बाबा ना, ई लाबा बन जाए। हट, हट, हमारे माई की दाब। उठ, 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 उठ।